सही कहित बाटे बाबू, भैया बहिनी लोग, सही कहित बाटे। हमरे मोटकी पतोहिया घतन खाब केउ बनाए नाई पाई। हाँ, नाही तब अइसन खाब बनावत बाटी हमार मोटकी पतोहिया कि बिना भूखे के खाई लिया दू चार कवर। हमार मोटकी पतोहिया हमेशा हमरे मन के खाब बनावत है, हमेशा। ये बहिनी लोग, भैया लोग, खाई ली, जल्दी जल्दी खाई ली, भैंस खोले के बाटे। जाई भैंस वैस तनी भर घुमाए लाई, टहराए लाई। वनहू लोगन के घास पात ऐसा ही त नाई मिलत बाटे, पूरा खेत एकदम परती परा बाटे, परती। तनिकउ ना दूब बाटे, ना चरहा बाटे। हाँ बहिनी लोग, अइसन बाटी हमार भैंस ना कि अब एक टाइम कम पावे खाई के, तो दूध नहिए दी, नहिए दी दूध, लात मार दी। हाँ, नाही तब यही की त जाए के परी, उन्हें चराउहू जाए के परी, और फिर घास पात भी हेर के लावे के परी। का करी, बुढ़िया चली गई बाटी घर से हमरे, नाहीं त उहे घास पात लइ आवत रही। अब नाई बाटी बुढ़िया तो हमही करे के परी, के करी? मोटका पतोहा, ललका दखिनहा पतोहा घर देखत बाटिन, खेत देखत बाटिन, तो हम चउवे के देख ली, और का। एतना कुल खाब लाई दिहा बाटी हमार मोटका पतोहा, खाए तो नाई पाइब। होई सखी, अब कलुआ के बलाइ के दइ दिया बाय। वाह हमार मोटका पतोहा, वाह हमार ललका दखिनहा पतोहा, तोहरे लोगन के जवाब नाई, तोहरे लोगन के खाना नाई हुए, खाना नाई हुए, स्वर्ग का भोजन हुए। अइसन खाना ना जे पाई जाई मनई, त पेट फटक नाई डेराई, एतना ठूस ठूस खाई। कल्लू, ए बेटा कल्लू, हे आवा हे, हैया थोरे खाब बचा बाटे बाबू, खाई लियो खाए, संग्रह कइ दिया, नाहीं फेंक जाई, हौदी में जाई भैंसी के। हाँ, नाही तो एतना अनाज रैदा ना कराओ। आवो, आवो दरोगा साहब, आवो, आवो, ये घरा हुआ ही है। देख लिया, देख लिया दरोगा साहब, देख लिया, अपने आँख से देख लिया। ये जौन बुढ़वा बैठा बाटे ना, यह हुआ हमार मनसेधू, यह हुआ। हाँ, नाही तो ये बुढ़वा टुढ़वा ना दरोगा साहब हमें बैलाई दिया रहा घर से। दरोगा साहब, ये दरोगा साहब, मने तुहैं लागत बाटे हम कौनो गलत काम करबै? एतनी नीक बाटेन हम, एतनी सुख बाटेन हम, हाँ, नीक सुख बाटेन हम, लेकिन ई बुढ़वा टुढ़वा हमार बेजाह धई के हमें घर से बगियत दिहे रहा, और रहा सरासर बेजाह हमरे पतोहा लोगन के। अरे सार, यह मेहररुआ बोल देता तनी भर मजे रुआवे मजे, एतना तेज नट्टी फारत बाटी जैसे काने के पर्दा बा फाट जाई यही लागत है। हाँ, नाही तब ई रवाई देखा बूढ़ा टूढ़ा का, हमें तो लागत बाटे ना साहब, हमें लागत बाटे सरासर यही गलती बाटे बुढ़िया टुढ़िया का, यही का बहुत कलाबाज बाटी। दरोगा साहब, हमार मदद करो दरोगा साहब, नहीं ती बुढ़वा फिर से हमें बगियत दी घरा से, ये दरोगा साहब। अरे मैडम जी, बस करो बस। हाँ, नाही तो हमरा सर का समझे दियो, तोहरे घर के लीला का बाटे, कुल तोहरे मुँह सुनिहैं का? तोहरे घर वालन का नाई गवाही लीहैं, घर वालन का गवाही लिए के बाद हमार सर एक्शन लियत बाटिन। हाँ, हाँ, बुढ़वा टुढ़वा मुँहे बाग खड़ा बाटे, बुढ़वा टुढ़वा कुछ बोलही ना देत बाटिउ, बकर, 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 जवन पावत है तवन बोल जात बाटिउ। अरे बुढ़वा का सुन लियो कुछ, बुढ़वा तो कुछ बोले चाहत होई। बूढ़ा टूढ़ा, हमरे घर में लौटे तुहार जुर्रत कैसे है भाई? आय, जौने गोड़वा से आए बाटिउ ना, बूढ़ा टूढ़ा, लौटी जाओ, लौटी जाओ, नहीं मार के तुहार गोड़ तूर देब, हाँ नाही तो। अरे चाचा जी, हमसे बतियाओ, हमसे, काहे अपने बुढ़िया के डांटत बाटेउ? आय, तोहरा बुढ़िया कौन बेजाहे बाटे, बुढ़ाई गए बाटी, एन्हे अब लाठी के सहारा बाटे, लाठी के, लाठी इनका बनाओ क्या? हाँ नाही तो बुढ़ाई गए बाटी, आँख दीदा बनाई काम करत है, काहे बइलावत हो घर से? ए चाचा जी, तोहरे खिलाफ तोहर बूढ़ा बहुत बड़ा कंप्लेन लिखाया बाटी। हे बाबू, हे भैया, चाहे जे हुआ, इंस्पेक्टर हुआ, चाहे दरोगा हुआ, आप सबका हमार कोटि कोटि प्रणाम। हाँ, हाँ, नमस्ते चाचा जी। चाचा जी, तुहें अपने सफाई में कुछ बोले के बाटे? बोले के हो तो बोलो, नहीं चलो हमरे संघरी जेली में। हाँ। ले जाओ, ले जाओ दरोगा साहब, एकरा संघरी, हमरे बुढ़वा टुढ़वा संघरी, हमरे तीन पतोहा बाटी, उन्हों लोगन के घिर्रावत लइके जाओ। हाँ, इनके लोग हमरे ऊपर बहुत जुल्म किहिन, बहुत ज्यादा। ये दरोगा बाबू, तनिक रुकी जाओ, हम अपने पतोहा लोगन के बोलाई ली, बोलाई ली, हालत सुन लियो, उनके लोगन के देख लियो, तब हमें कहूँ ले जाओ, हमरे पतोहन का ले जाओ। पतोहिया, ए मोटकी पतोहिया, दखिनाही पतोहिया, हे आवो हे, हे आवो, ये देखो के आई गए, यह सुनपनखा वापिस आई गई। का बा बाबूजी, का बा? काहे इतना इमरजेंसी में बुलाया बाटे बाबूजी? पाए बाटन मोटकी पतोहिया, ई जौन बुढ़िया टुढ़िया बाटी ना, पता नाई कहाँ इतना दिन तक रहिस, आ देख हमरे खिलाफ, तोन्हन के खिलाफ कंप्लेन लिखाई दिहे ही, वह बहुत बड़ा, दरोगा बाबू कहत हइन, बहुत बड़ा लिखाया बाटी बुढ़िया टुढ़िया कंप्लेन। बताओ रे मोटकी पतोहिया, ललकी दखिनहिया पतोहिया, बताओ केकर गलती रहा? कहा बहिनी लोग, मोटकी ललकी दखिनहिया अब बोले लगी हैं पुलिस लोगन के सामने, त मुँह नाई बंद होई, कुतर कुतर पुतर पुतर बोलबे करी हैं। इनका लोगन के जबान बहुत चलत है। बोल रे मोटकी पतोहिया, बोल, बोल, काहे चुप बाटे? बोल, जतना जतना गुनाह किहा बाटी बुढ़िया आज से पहिले कुल बताए ढर मोटकी पतोहिया, हम तोरे संघरी बाटेन। ए बाबा, बाबा हो, अरे सर, यहाँ घर में एक से बढ़ के एक दरोगा बैठा बाटिन, तो हमन के कवन जरूरत बाटे है? चलो, चलो सर, चलो हमरे, निपट लिया जाओ आपस में इनके लोगन के। दरोगा साहब, ये दरोगा साहब, जेतना गलती बाटे हमरे बूढ़ा के बाटे, यकीन ना हो ना दरोगा साहब, तो हम अपना मोबाइल में वीडियो बनाए बाटेन बूढ़ा टूढ़ा के, बूढ़ा टूढ़ा के बिटिया के, बनवारी बड़े जने के, कहा तो देखाई, कहा तो देखाई। बूढ़ा टूढ़ा, तू शेरनी बनत बाटे शेरनी, तो तू काहे ई भूल गई? तू शेरनी हो तो हमरे सवा शेरनी हुई। हाँ, नाही तो, मने बूढ़ा टूढ़ा तू झूठे कंप्लेन करबू पुलिस थाना मा, तो हमरे का चली जाबे पुलिस थाना मा? तोहरे पास सबूत नाई बाटे बूढ़ा, लेकिन हमरे पास सबूत बाटे, सबूत, पूरा प्रूफ बाटे। हाँ? हे इंस्पेक्टर साहब, इन्हन के बात के भरोसा ना किहो, भरोसा ना किहो इंस्पेक्टर साहब। जैसा घर से जाइबो, तैसा इन्हन फिर से लात मार के, धक्का मार के हमें निकाल दीहैं घर से बाहर। हे इंस्पेक्टर साहब, एक ठो भला नारी के ओकरे घर से भगावे से बचाई लियो, बचाई लियो, हाँ नहीं तो हमें घर से बेघर हुए से बचाई लियो इंस्पेक्टर साहब, बचाई लियो। कला करऊ, कला करऊ, तू बहुत कला करत बाटिउ। पतोहिया रे, ये पतोहिया, इनका लोग मनिहैं नाई, ऐसे ते वीडियो देखाओ, देखा जेतना प्रूफ है, जेतना सबूत रखे बाटे, लाइके दरोगा लोगन के दे हाथे में। नाही, नाही, प्रूफ सबूत का कौनो जरूरत नहीं बाटे। ये बूढ़ो कलाकार बहुत बाटी, हम देखित बाटे अन्हाय। जब से ये हमें भेटान बाटी ना, तब से इनका कला देखित बाटे। कबो रोवे लागत हैं, कबो दाँत चिदोरत हैं, कबो हंसे लागत हैं। ये बूढ़ा टूढ़ा कम कलाकार नाई बाटिन बाबूजी, हम जानित बाटे बूढ़ा टूढ़ा का। प्रूफ का देखइबा प्रूफ? ई जौन लड़िकवा बाटे, रोवत बाटे, करिया करिया है लड़िकवा, एसे बड़ा प्रूफ का होई जाई? आय अभिन चीन के बाटे तवन सच्चाई उगल दिहिस। बहुत लड़के डरात बाटिन, लड़कन केतना सच्चा के हुअत नाई है बूढ़ऊ। देखो अम्मा जी, तुहैं एक मौका दीत बाटे, एक मौका दीत बाटे, तू सुधरी जाओ। अ नाई तो एक हफ्ता बाद आइके देखब यहाँ घर में का चलत बाटे। जेकर गलती रही ना अम्मा, वन्हई के उठा के लइके जाब, चाहे तोहर पतोह रहे, चाहे तोहर बुढ़ऊ रहे, चाहे तू रहो, तुहूँ घिर्राए लइ जाब। हाँ, नाही तो। चलो खेदूराम, चलो, यहाँ घर के लीला अपरंपार बाटे।